आज अगर तू दुन्नो मिला सरऊ है ना निकरा ना, तो कहत ही ऐसे कहत ही काट डाउब काट। हाँ, देखा था जौन बोंगरा ले, इतना मार मारब, इतना मार मारब, इतना मार मारब ना। हाँ, ऐसे पावरोटी जैसे फूल जाए, समझे कि ना, लाल हो जाए, हाँ, जैसे बंदर के पिछवाड़ा। हाँ, और का, तोहका लोग के ही भेर के हम निपोर देबै। हाँ, आ जिंदा बच गया साँझे तक, तो निकार के, हाँ, यहीं पूरे गाँव घेराउब, आ फिर यहीं पेड़े तरे जौन है बांध देबै। हाँ, ओकरे बाद यहीं जौन नाला का पानी है, तोहका लोग के नंगा कइ के वहीं डाल देबै, ताकि रात भर मसा नोच नोच तोहका लोग के निपोर दें, समझा कि नाहीं? अब टाइम बा बनवारी, हाँ, सुधर जा, हाँ, समझ जा, संभल जा। लागत बा बनवारी, हाँ, सरकारी मुलाजिम के बारे में नहीं जानत है, हाँ? अगर हमका खरोच आ जाए ना, तो कहत ही सरकारी मुलाजिम के ऊपर हाथ उठावे के मामला का होत मालूम? राष्ट्रीय सुरक्षा कानून लागू होत है। अच्छा, जैसे हमरे गउँवा में फर्जी एसटी एससी लग जात है, हाँ? वो चाहे हमरे ऊपर मूत दें, हग दें, मार डावें, हाँ? अगर पलट के जवाब दे दिया, तो एसटी एससी लगवाए के जिंदगी बर्बाद कर देते हैं, हाँ? वैसे तू लोग आग मूते हा, हाँ? इतना सब करत हा, अबहीं तोहरे ऊपर हाथ छोड़ दे, तो ऐसे तुरंते राष्ट्रीय सुरक्षा कानून, और तो का का होत है, का बोले बे, वो नियम लागू हो जात है, हाँ? बतावा ला, यही कहतिन अंधा कानून, हाँ? हमारे देश का सड़ा हुआ सिस्टम। और ई सिस्टम जनता का लूटे बरे बनावा गवा बा बस। हाँ, जे साला सरकारी नौकरी पा जात है, सरकारी कर्मचारी बन जात, सरकारी मुलाजिम बन जात है, हाँ, ऊ ससुरवा जैसे अमर हो जात है, अमर। हाँ, ऊ सीना तान के चलत है, ओकर रिश्तेदार ऐसे घमंड में रहत हैं, उनके घरे वाले एकदम घमंड में रहत हैं। आज यह घमंड बनवारी चूर चूर कर देही। अरे तू जानत नहीं, तोहार खेतवा दुअरवा सब ऐसे खोदवाई डाउब खोदवाई। हाँ, सरकारी मुलाजिम है, हाँ, सरकारी मुलाजिम के हाथ कैसे लगायो? हल्के में लियो, हल्के में लियो सरकारी मनई के, हाँ? का समझो? तोहरे गाँव में आए, हाँ? तो गड़हा में कुदाई दियो, हाँ? ई छुरा चाकू ले, डंडा लेके, हाँ? तालाब में कुदाई दियो। पानी धीरे धीरे ठंडा होत बाटे, हाँ? अरे कहूँ ठंडा ना हो जाए, ठंडा ही होई बरे तो कुदाए है, तोहका दुनो जने के निपोर के रहब, हाँ? और ई मर्डर ना है, समझो? हाँ, एका हम आकस्मिक मौत दिखाई देबै। हाँ, दुर्घटना, दो आदमी सरकारी कर्मचारी, लेखपाल और कानूनगो, हाँ, तालाब में गए थे गहरे पानी के नाप करने और वहीं निपुर गए। हाँ, एक बार, एक बार खाली बहरे निकल जाए बस, ओकरे बाद तोहरा हम घरवा खोदवाई देब। ए, हमरे गाँव के केहू मनई, हाँ, अबे तक तालाब नहीं खोदवाए पाए, तू हमार घर खोदवाए देबा? निकरा, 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 कोशिश जिन करा, नहीं देखत हा ना? हाँ, ऐसे गड़ासा बहाए के मारब, हाँ, मुंडी अलग हो जाई। अरे, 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 नेपाल साहब, हाँ? अरे, कानूनगो साहब, ई का होत बा, हाँ? अरे यार, मछरी खाए के शौक बा त तोहार लोगन के इतना जान पहचान बा, खेत कियारी दुनिया भर के नापत रहत ह, हाँ? वैसे मछरी खोचरी, हाँ? मुर्गा, दारू, हाँ? बोकरा, भैंसा, हाँ? सुअर, जौन होत है तौन मनई तोहका लोगन के खियौते रहत ह, हाँ? हाथे पे लिए रहत ह तोहका लोगन के, आ पैसा कौड़ी अलगे देत ह, डर के मारे के कहूँ गलत नाप ना दे, हाँ? तो का जरूरत रही है तोहका लोग के गड़ही तालाब में कूदे के, हाँ? पैंट कपड़ा सपड़ा सब खराब कर लियो। अच्छा, अच्छा, तो तू लोग मछरी मार के निकलबो, तो गड़ासा उड़ासा लेके बैठा है, खड़ा है बनवारी, हाँ, बांटे चोटे बरे, ताकि बंटवारे में कौनो गड़बड़ी ना होए। वैसे बनवारी भैया बहुत सीधा और ईमानदार गाँव के व्यक्ति हैं, व्यक्तित्व इनके चेहरा पर साफ झलकत रहत है। हाँ, बंटवारा में कौनो कमी नहीं। लेखपाल कानूनगो साहब भले, हाँ, बेईमानी कर सकत हैं एक फेरा। देखो रामचरण, फालतू बात कह के यो जिन, समझा कि नहीं? तुमको समझ में नहीं आ रहा है, हाँ? अरे हम लोग सरकारी कर्मचारी हैं, सरकारी कर्मचारी, सरकारी मुलाजिम, हाँ? अरे तुमको क्या लगता है कि हम लोग मछली मार के खाएंगे, हाँ? हमारे पास इतना टाइम है, हाँ? हम लोग खरीद के खा लेंगे, हाँ? अरे लेखपाल साहब, इतना गुस्सात काहे बा, हाँ? अरे मान ला नापे जोखे के रहन, हाँ? अरे तो झुराए दिए तो, हाँ? तब नापते जोखते, इतना जरूरी का रहन, इतना जल्दबाजी का रहन, हाँ? बताओ। अरे लेखपाल साहब, इतना काहे गुस्सात हो, हाँ? गलती से कूद गए हो, हाँ? तो बोल दें, "चल निकल जाओ, निकल जाओ, निकल जाओ।" अरे बनवारी भैया, तू ही कहाँ यार, बोंगरा ओंगरा लिहे, गड़ासा उड़ासा लेके चल दियो, हाँ? खड़ी दोपहरिया में, हाँ? कहाँ चल दियो? रामचरण भैया, बीचे में ते आयो जिन, बीचे में बोले जिन, आज हम आपन मनसा पूरा करे दे हमरा, समझो कि नाई? हाँ, तो जानत नाई है, ये दुन्नो जने मिल के जौन है, ग्राम सभा के जमीने खाए गएन, और नहीं तो का, हाँ? बेच खाए गएन इन्हें दुन्नो, हाँ, नीलाम कर दिहन। हाँ, हमका तो पता ही नहीं बाटे, हाँ, बतावा, अब तक तो यहीं बाटे पूरा, हाँ? लेकिन हमका तो पूरी जानकारी मिलबे नहीं भाई, हाँ? है देखो रामचरण के उहे हाल बा, पूरा गांव जर गया। फुहर कहत बा, कहाँ लत्ता गंधात बा? देखत रहो, हाँ? अरे यार, चारगाह छूटा रहा है, खेल कूद के छूटा रहा है, ग्राम सभा के जमीन रहा है, दुनिया मनई के, हाँ? तिथि त्योहारे वहाँ बैठे, आपन आपन कार्यक्रम करे, हाँ? कौनो मनावे, हाँ? सब पहिले के जमाना में छूटा रहन। ये सारे दुन्नो मिल के गाँव में, हाँ? और केहू के सब सारे बेच खान, बेच खान नीलाम कर दिए इन्हन। इनका तो छोड़ब ना हम, तीनों त्रिलोक दिखाई देब दुन्नो जने के। और का, ऐसे थोड़ी जाए देब भाई। अरे हो देखो, इतना बढ़िया, इतना बढ़िया काम कर देहन दुन्नो मिला बन के, कानूनगो साहब, लेखपाल साहब। वाह, इनके दुन्नो जने पर फूल माला मंगाओ, हाँ, लड्डू उड्डू मंगाओ, स्वागत किया जाए बढ़िया से। देखो बनवारी, जौन हो गया तो हो गया, ये हथियार उथियार धे दो, कहत के सरकारी कर्मचारी हैं, हाँ, हाँ, इनकर केस बहुत बड़ा बना था, इनकर सरकारी वकील होतिन, हाँ, लेकिन एक बात कहब, ये दुन्नो जने गलत काम तो करबे भने, हाँ, मानब है एकर, हम एकर बात नहीं झुठला सके, हाँ, गाँव में जितना अंजर बंजर रहन, हाँ, आबादी आबादी रहन, हाँ, गढ़ही तालाब रहन, सब नीलाम कर दिहन, हाँ, ये तो गलत बात है। अरे यार, तुम समझदार लगते हो इस गांव के, इस पागल आदमी को समझाओ कि हमको 8-10 दिन तो हुआ पोस्टिंग हुए, हाँ? अरे उसके पहले जो था, क्या लीपा पोती किया, हाँ? क्या गुड़ खिलाया, क्या नहीं खिलाया, क्या चीनी खिलाया, क्या गन्ना खिलाया, हमको क्या मालूम, हाँ? हमको तो आए 8-10 दिन हुआ, हम अपना क्षेत्र को मुआयना करने आए थे, हाँ? उसी बीच ये आदमी मिल गया हमको। नहीं, नहीं, बनवारी, ई बात तो मानब। अरे साहेब, जब नया नया आए हैं, हाँ, तो इनका का पता है? बताओ, इनकर कौन गलती है? पुराना वाला जौन लीपा पोती कइ के गा, ओका पकड़ो, हाँ, तो हमें तोहार साथ देबै। लेकिन यह तरीके साथ ना देबै, आक्रामक है, हाँ, बातचीत से सब जौन है समस्या का हल होई, हाँ, ये हथियार उठाए से नहीं, समझे कि नहीं? हथियार उठाओ गलत बात है, समझे कि नहीं? हाँ। का कहो? कुछ पता ही नहीं बाटे, हाँ? कागज पुत्तर जौन बा चुतरे तरे दबाए ले हैं, जैसे इनका कुछ पता ही नहीं बा, हाँ? अरे एक ठू जब जात है, एक ठू आवत है ना, पुराना रिपोर्ट, पुराना फाइल सब ओका देत है, जमा करत, ओका चार्ज देत है, समझो कि नहीं? हाँ, ऐसे होत है, पूरा बात बतावत है, तब मतलब उ जौन है लिखा पढ़ी कह के जात है कि हम ई करे है, ई करे बाटे, समझो कि नहीं? अरे यार, तुम गांव के अनपढ़ आदमी हो क्या? हाँ, तुम्हें पता नहीं है? हाँ, फालतू बात कही करते हो यार। अरे यार, तुम समझदार हो, तुम ही बात करो। अरे नहीं, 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 बनवारी, ये गलत बात है। साहब नवा नवा आए हैं। हाँ, ये सब छोड़ो। हाँ, साहब को बहरे निकाल दो। बनवारी भैया, ये हथियार उथियार फेंको और ये साहब के बहरे निकालो और इनका नहवाओ धोवाओ बढ़िया से। हाँ, दो चार ठो फूल माला ले आओ बढ़िया से, इनका पहिराए के स्वागत करो। दो चार ठो अगरबत्ती सुलगाए दे बढ़िया महकौआ वाला, मोंगरा ले आओ, मोंगरा। हाँ, ले आओ सुलगाए के और बढ़िया फोटो वोटो खींच के, हाँ, फेसबुक पे अपलोड कर दे भैया कि नवा नवा साहब आए हैं, आपका गांव में हमरे स्वागत है। हाँ भैया, अरे नमस्कार, राम राम। हमारे कार्टून चैनल पे आप लोगन का बहुत बहुत स्वागत बा। वीडियो अच्छा लगे तो शेयर करें, कमेंट करें, लाइक करें, हाँ, फॉलो करें। ये वीडियो खाली मनोरंजन के लिए बनावा गवा बा, निजी जिंदगी से कौनो संबंध नहीं बा। ये सब पात्र काल्पनिक है, डायलॉग काल्पनिक है, समझो, केहू दिल पे ना ले।